सासू अम्मा। का बाटे? सासू अम्मा कमाया आती है बनी। अरे सासू अम्मा, कहत है कि अबकी नंद रानी हरे किहाँ ढूंढी तिलवा न जाए का? सब अपने अपने बहिन बिटिया किहाँ पहुँचावत बाटे। हाँ सासू अम्मा, बड़का जिज्जी सही कहत बाटिन। देखत या चटकिलिया हरे अपने बिटिया किहाँ ढूंढी तिलवा सब बनाए के पहुँचाए दिही। तो उहे कहा जाता है ना, अपने नंद रानी हरे किहाँ कब पहुँचावा जाए। अरे सासू अम्मा, बड़की जिज्जी दखिनहा सही कहत बाटिन। जा तू बाजार से गुड़ उड़ ले आओ, तो हमहू सबे ढूंढी तिलवा सब बना के पहुँचा दी तो नंद रानी हरे किहाँ। नहीं, नान नान लड़किया बाटे ना, लखत होइहैं कि मामा हरे किहाँ से खिचड़ी आए, ढूंढी आए, हमहू खावे। गुड़ ना सुड़े जा बाजार से लावाई। हमार बिटिया है ये ना बा, बिटिया हमार दिल्ली में बाटे। अब 10,000 रुपया लगवाई देब, वहीं अपन खिचड़ी उचड़ी बनाई लेइहैं। उनका सौतेलिया हम खिचड़ी भेजब ढूंढी तिलवा, उनका हम का करे भेजब? बियाह हुआ कई दिन, बहुत इतना कई दिन। अब ढूंढी तिलवा का हम ठेका नहीं लीने बाटे कि हर साल उनका हम ढूंढी तिलवा भेजब। इतना हमरे नहीं बाटे पैसा कौड़ी। अरे सासू अम्मा, कहू का बा सौतेली यही तो, अही तो तोहरे बिटिया। अब तो का कहथिन खिचड़ी के दिन ढूंढी तिलवा तो पहुँचावे इनका होए। अरे सासू अम्मा, बड़की जिज्जी सही कहत बाटिन, सौतेली यही तो का बा सौतेली यही, अही तो तोहरे बिटिया। अब बतावा, वही देवरान जेठान के खिचड़ी आए, उनके ढूंढी तिलवा नान नान लड़किया खइहैं, आ वही नंद रानी के लड़किया बच्चा मुँह लखिहैं। बूढ़ा टूढ़ा नाही तो बतावा, अपने बिटिया खातिर कहा दिया कि 10,000 रुपया लगा देब, मनाई लेइहैं वही दिल्ली में खिचड़ी। अब बतावा, ना तो एनही के बिटिया ही, उनका सौतेली ही तो का खिचड़ी न पहुँचावे के चाहे ढूंढी तिलवा। अरे सासू अम्मा, भले नंद रानी सौतेली ही, लेकिन देखा तो वो कितना मयात ही, उतना तहार बिटिया तोका नाही मयातिन। तो हम का करी, हमका मयाथिन ओ सौतेली, हम कहे यही हमका मया? आ उनके बाबा मरि गए, हमरे खोपड़ी पे छोड़ गए उनका सौतेलिया का। खिचड़ी नहीं रसिया पहुँचाउब हम, हम कुछ ना पहुँचाउब। चल ललकी दखिनही, चाहे बूढ़ा टूढ़ा नंद रानी हरे किहाँ खिचड़ी पहुँचाइए ढूंढी तिलवा चाहे नहीं, हम अपना सब कुछ पहुँचाउबे करबै। हाँ चला बड़का जिज्जी, कैसे न ढूंढी तिलवा नंद रानी किहाँ जाए, जाए जरूर, चाहे जैसे न जाए। सौतेली यही तो का उनके किहाँ ढूंढी तिलवा न जाए। हाँ दखिनही, बड़की जिज्जी सही कहत बाटू। का बूढ़ा न भेजिए नंद रानी किहाँ ढूंढी तिलवा, तो का अपना सबको न भेजबे? भेजे हुए जरूर बनाए के ढूंढी तिलवा। आ नन नन लड़किया बाटे, का दूसरे का मुँह लखिए? ढेर दिन होइ गवा, अबकी कतौ रिश्तेदारी घूमे नहीं गए। अब ऐसे अब कुछ करबो करबे। अरे मलकिन, का भवा इतना गुस्सा में बाटू? आ का भा का? कहे जा सासू अम्मा बाजार से गुड़ उड़ ले आ दिया, ढूंढी तिलवा बन जाए। नंद रानी है किहाँ खिचड़ी पहुँचाई आवा। तो कहा दिया, हमारे बिटिया दिल्ली में बैठा है, 10,000 रुपया लगवा दे, वहीं खिचड़ी उचड़ी मनाई लेइहैं। ओका सौतेलिया का खिचड़ी नहीं, खिचड़ी पहुँचावा हुआ है। अरे मलकिन, ई का कहत बाटी अम्मा? बतावा, सौतेली ही तो का होए? हमार बहनी ना वही? अब उनहु तो हमार बहनी नहीं अही। अरे देवर बबुआ, अब बतावा, एक बिटिया का हियाँ नाई बाटे, दिल्ली में बाटे, तबो ओका दिल्ली पैसा खाता पर लगवावत हियाँ खिचड़ी मनावे खातिर। आ एक बिटिया गाँव में बाटे, ओका कहत हियाँ सौतेली बाटे, ओका खिचड़ी न भेजबाई। अब बतावा, नान नान लड़किया बाटे, वही देरानी जेठानी के खिचड़ी घुघरी आई, तो लड़किया खइहैं, तो लड़किया मुँह लखिहैं ओए। सासू अम्मा देखा कैसे न दू अखाई करत बाटिन, अपने बिटिया का दिल्ली पैसा लगवावती बाटी खाता पर खिचड़ी मनावे खातिर। आ का सौतेली ही तो का उनका ढूंढी तिलवा नाई पहुँचावे चाहिए खिचड़ी का? अरे देवर बबुआ, हम तो कहत हई तुहीं जाके सासू अम्मा से बात करके, अब हमसे गए कहे नाई मानी, कजन तोरे कहे मानी नहीं जाए। अरे भौजी, तू सब को कहत जात ही नहीं, हमहू पूछ ले अम्मा से, अगर ले जाती है तो जावे ढूंढी तिलवा पहुँचाए होए, और ना जाती है तो का करे होई? अरे देवर बबुआ, खिचड़ी जाए तो जाए, चाहे जैसे न जाए, नंद रानी खिया, चाहे कुछ भी हो जाए। हाँ बड़की जिज्जी, सही कहत बाटू, नंद रानी खिया खिचड़ी जाए तो जाए, चाहे जैसे न जाए। ले, खा ले, ले। का गऊ माता, हमू मुँह न घुमाए बाटू, तोरे खातिर हरियरा लाए, लिया, खाए लिया। अम्मा, हे अम्मा, कहत है अबकी बहिनी हरे खिया ढूंढी तिलवा खिचड़ी के ना पहुँचावा जाए। अच्छा, तो उनका माई हरे के नहीं लंगी लाग हमसे, तो तोहका भेजे यहाँ पूछे बारे कि बहिनी हरे खिया खिचड़ी ढूंढी जाए कि ना जाए? अरे अम्मा, वो सब हमका नाई कहे बाटिन, हम कहे खिचड़ी के त्योहार आइगा बाटे, सब अपने अपने बहिनी खिया खिचड़ी ढूंढी पहुँचावत बाटेन, तो हम कहे जाए देखी, हमहू पहुँचाए आई अम्मा ढूंढी तिलवा कहत हो तो बहिनी हरे खिया। जाए खिचड़ी ढूंढी, लेकिन हमरे बिटिया खिया, सौतेलिया खिया नाही। हमरे बिटिया का खाता पर लगाए दिया 10,000 रुपया, वही दिल्ली में मनाई ले खिचड़ी उचड़ी अपन। अरे माई, ई का कहत बाटू तू? चाहे सौतेली होए, चाहे जौन होए, अही तो हमार दुनो जनी बहिनी न। अब एक जनी के तू सौतेली मानत हू, आ एक जनी खाती दिल्ली में है, तबो पैसा लगवावती बाटू कि हुआं खिचड़ी मनाई लेइहैं, तो घरे पर हइयो नाई बाटिन। बुढ़ऊ तो अपना मर गए, सौतेली बिटिया छोड़ गए, और उनका बियाह शादी कइ दिन, इतना बहुत कइ दिन। अब जिंदगी भर हम ठेका नाई लीने बाटे कि उनका हम हर त्योहारी का ढूंढी तिलवा खिचड़ी का गुड़िया का सब चीज भेजत ही रहबे। अब हमार कौनो जिम्मेदारी नाई बाटे, चाहे वही ढूंढी तिलवा खिचड़ी मनावे, चाहे जिन मनावे, हमसे कौनो मतलब है नहीं। कौनो जरूरत नहीं बाटे सौतेली के खिचड़ी उचड़ी पहुँचावे के ढूंढी तिलवा। जाए के 10,000 रुपया हमरे बिटिया के खाता में लगाई दिया, दिल्ली में मनाई ले अपन खिचड़ी उचड़ी। अगर हमरे बिटिया के खाता में 10,000 रुपया ना लगाया खिचड़ी ढूंढी मनावे खातिर, तो ठीक ना होए का, जान लेहा। अरे ठीक है बाटे। का कही देवर बबुआ सासू अम्मा? अरे भौजी, तोरा सबके कहे जाए अम्मा से पूछे, हम कहे अम्मा जा तू बाजार से गुड़ उड़ ला आते, तू ले जाइत बहनी हरे के ढूंढी तिलवा खिचड़ी पहुँचाई आइत। तो कहत यहाँ कौनो जरूरत नाहीं बाटे खिचड़ी ढूंढी पहुँचावे खातिर। वही छोटकई बहनी के कहत यहाँ खाता में 10,000 रुपया लगाई दिया, वही दिल्ली में खिचड़ी मनाई लेइहैं। आ कहत यहाँ उनका सौतेलियो के जरूरत नाहीं बाटे खिचड़ी ढूंढी पहुँचावे खातिर। बियाह शादी कइ दिन, बहुत इतना कइ दिन। खिचड़ी तो ननद देरानी के यहाँ पहुँचे, चाहे जैसे न पहुँचे। बतावा, नान नान लड़के बाटे, वही देरानी जेठानी के खिचड़ी आए, गदेला खइहैं का, उन्हन नान नान गदेला मुँह लखिहैं। खिचड़ी जाए तो जाए, चाहे जैसे न जाए। हाँ बड़का जिज्जी, सही कहत बाटू। आ खिचड़ी जाए तो जाए, चाहे जैसे न जाए। अब बतावा, जे घरे यहाँ ओका नाही खिचड़ी पहुँचावत यहाँ, जे घरे नाही बाटे, दिल्ली में बाटी, उनका पैसा लगवावत यहाँ खाता पर, हुआँ खिचड़ी मनाई लेइहैं। इतना बुढ़ंचा। सही कहत यह बड़की जिज्जी, खिचड़ी जाए तो जाए, चाहे जैसे न जाए। अब बूढ़ा सौतेली मानत ही, हम सबे ना सौतेली मानित, हमरे खातिर सब केहू ओतनई बाटिन। बड़ी आई यहाँ सौतेली है तो का उनका खिचड़ी न जाए ढूंढ तिलवा। अरे तो भौजी, कहाँ से व्यवस्था करे होए बहनी हरे खिया खिचड़ी पहुँचावे के ताई? अरे देवर बबुआ, कुछ पैसा हम रखे बाटे, आ कुछ दखिनही, आ कुछ ललका दे देइहैं, तो हो जाए। जा बाजार से गुड़ ले आवा, आ का कहथिन, हम सब ढूंढी तिलवा सब बना दे, ले जा ननद रानी के खिचड़ी पहुँचाए आवा। बड़की जिज्जी सही कहत बाटी, चाहे बुढ़ंचा पैसा कौड़ी देइहैं, आ चाहे जिन देइहैं, हम सब जौन पैसा रखे ही मिलाए के, जा ले आवा गुड़ उड़, ढूंढी उड़ी हम सब बनाए दे, आ ले जा ननद रानी के खिचड़ी पहुँचाए आवा। हाँ देवर बबुआ, ललका सही कहत बाटिन। जा का कहथिन, जौन पैसा बाटे गुड़ ले लहा, आ हुआँ जौन बचे ले लहा एक साड़ी आ लड़कियन का कपड़ा ले लहा, आ जौन कम पड़े तोहरे लगे होए तो लगाई देहा। अरे भौजी, हमरे खाता में 10,000 रुपया हइये बाटे, ओहू को अम्मा कहे बाटिन छोटकई बहनी के खाता पर लगाई देहा दिल्ली, अगर कहीं न लगावे तो ठीको न होए। अच्छा देवर बबुआ, तू अपने लगे से रहा देहा लगावे का, हम सब जौन देत बाटे गुड़ उड़ लेहे के बाद अगर बचे तो उही से ले लहा एक साड़ी वाड़ी कपड़ा वपड़ा लड़कियन का। अरे भौजी, ई सब तो ठीक बाटे, लेकिन अम्मा के रहते हुए कब्बो खिचड़ी ढूंढी ना लेके जाए देइहैं बहिनी खिया। अरे देवर बबुआ, ननद रानी खिया खिचड़ी जाए तो चाहे जैसे न जाए, चाहे जौन होई जाए। अरे बड़का जिज्जी, तू ही न कुछ सोचा, कैसे न ननद रानी खिया ढूंढी तिलवा खिचड़ी भेजा जाए। हाँ बड़का जिज्जी, दखिनही सही कहती बाटे, ऐसे न कुछ सोचा कि बुढ़िया जाने ना पावे कि ननद रानी खिया ढूंढी तिलवा खिचड़ी अपना सबको भेजाई ही। अरे देवर बबुआ, ललकी दखिनही, हमरे दिमाग में एक आइडिया बाटे। अरे भौजी, ऐसे न कौन आइडिया बाटे तोहरे पास? अरे देवर बबुआ, अब जनते यहाँ दिवारी पर कान होत है, अब पता लाग सासू अम्मा कतौ से सुनत यहाँ अपन सबके पलान, त इसी बढ़िया अपन अपन कान हमरे लगे आवा लेके, सबको बताई का करे का बाटे। अरे वाह भौजी, बहुत बढ़िया दिमाग लगाऊ। अरे देवर बबुआ, अब खड़ा जी रहा, अपन अपन काम करत जा। अब तू जा बाजार गुड़ लेके आवा, आ तू ललका दखिनही, तू दुनो जनी अपन अपन काम करा फटाफट। अब देखा हमार कमाल कैसे न करी थे हम। हाँ बड़का जिज्जी, जा तैयो मैं दखिनही अपन अपन काम करे, तू जा अपन काम करा। हाँ भौजी, हमहू जात बाटे अपन काम करे। बड़कई जिज्जी जात यहाँ अपन काम करे, हम तो चला आपन काम करा जाए जल्दी जल्दी। आ एकरे चटकिलिया के पियरवन कितना नीक नीक बथुइया बाटे, कभो बतउबो ना भे कि हमरे पियरवा मार बथुई बाटे, नीक नीक नोच लई जावा करा। आज ना होई तो जानी ना पाई। हाँ बहनी, जब से ठंडी पड़ई लग, तब से अबे हमरे एक दिन बथुई का सक पैता नाई बना। तीन तीन जनी बाटी, वही घर में ना जानी का करत रहत हिन। कबो ना कहती कि जा, जाई नोच ले जाई, ठंडी परत या सक पैता भात बनाई जाई। आ ठंडी में तनी सक पैता नीक लागत है। अरे सासू अम्मा। ई बड़की पता ये कतका चिल्लाता बाटे। अरे सासू अम्मा, गजब होई गवा। नानी के एक्सीडेंट होई गवा। अरे बड़की पतोहिया, ई का कहता बाटे? अबे तो हम कल ही फोन करे रहे हैं, तो अम्मा कहीं हम भले बाटे, आ कब उनका एक्सीडेंट हुआ होई गवा? अरे सासू अम्मा, तू तो कलिया फोनवा करे रहो, लेकिन सास सुबेरवा नानी के एक्सीडेंट होई गवा, मामा फोन करे रहे ने। अरे हमारे अम्मा, अरे हमारे अम्मा, हम आवत ही तो का देखई लगते आवत बाटे। अरे हमारे सासू अम्मा, मामा कहे न दीदी के ही लगते भेज दिया। अरे हमारे अम्मा, आवत बाटे, हम ये लगते रहे, आवत बाटे। चला बहनी, तीर सही ई निशाना पर लागा बाटे। अब सासू अम्मा हमरे जइहें नैहरे, अपने अम्मा का देखाए। एक आध दुइ दिन बाद अउबे करिहें, तब तक हम सब ढूंढी तिलवा सब बनाए के नंद रानी के खिचड़ी पहुँचवाए दियबै, बूढ़ा जानी न पइहें। अरे अम्मा, कल ही तो फोनवा करे रहे, भले रहू, कैसे न तोहे सुबह एक्सीडेंट होई गवा। गई बूढ़ा, अब जाई देखी कौन ड्रामा होत बाटे घरे पर। हे बड़का पतोहियो, खेत बारी, गाय भैंस सब देखू, हम एक आध दुइ दिन बाद लौट के आउब अपने अम्मा का देख के। ठीक है सासू अम्मा, खेत बारी, भैंस गोरू सब हम देखब, आराम से आऊ, अपन दे दिन रह के आऊ। ठीक है बड़का पतोहियो, जात बाटे हम। अरे बड़की जिज्जी, तहर प्लान सक्सेसफुल होई गवा, फुल। हाँ बड़का जिज्जी, मजा आई गवा। उस तरह बुढ़िया घर छोड़ के कतौ जात ना, अब इस तरह देखा कैसे चली जात बाटी। अरे हमारे अम्मा, आवत ही हम। जा बूढ़ा जा, अब जात है, एक आध दिन तो रह के अउबे करबू, तब तक का ढूंढी तिलवा सब बनाए के नंद रानी के यहाँ से खिचड़ी पहुँचाए दियब, तू जाने न पाबू। हे ललका दखिनहा, अब बूढ़ा गई, आ चला जल्दी जल्दी अपना सबके ढूंढी तिलवा बनाए के, अब बांध बांध के दे दी, देवर बबुआ ले जाए नंद रानी के यहाँ पहुँचाए आवे। हाँ बड़का जिज्जी, सही कहत बाटू। अब बूढ़ा गए हैं अपने महतारी के देखाए, अब एक आध दुइ दिन बाद अउबे करिहें, तब ताई चला अपना सबके ढूंढी तिलवा सब बनाए के, अब बांध के दे दी, ले जाए पहुँचाए आवे नंद रानी खिया। अरे तो ललका जिज्जी, बड़का जिज्जी, खड़ी जी रहा फिर, चला फटाफट जुट के बनाए लीन जाए, नहीं का पता बुढ़िया कतौ से आके टपक पड़े। कौनो जरूरत नहीं बा तोहरे बहनी के खिचड़ी ढूंढी तिलवा पहुँचावे खातिर। अही तो सौतेली, कौनो जरूरी है उनका हर साल खिचड़ी ढूंढी तू पहुँचावा, एक एक बोरा बांध बांध। अरे मलकिन, सौतेली अही तो का भा, अही तो हमारा बहिनी। एक्के कोखी से नाई दुनो जने जन्म लीन बाटे, लेकिन अही तो हमरे महतारी के बिटिया है अब। तब खिचड़ी ढूंढी तो हमार पदा या पहुँचावे का, तब पहुँचावे परबे करे। हम तोका बता देता बाटे, खिचड़ी पिचड़ी ढूंढी ढूंढी जाए ना तोरे बहिनी खिया। हर साल तो ले जात बाटे, एक बोरा बांध बांध देत बाटे। अब की न देत का हो जाए, कौनो जरूरत नहीं बा ले जाए खिचड़ी ढूंढी चूड़ी बनाए के। अब तो ई ठंडी में सुबह रही, सुबह रही उठ के सबका बनावा खवावा, अब बुढ़न तो खटिया परी रहा, उन्हों को नहवावा धोवावा, सेवा पानी करा। ऊपर से तू हमार काम नहीं करत बाटे, तो हम कह देत बाटे कतौ जाए ना बाटे खिचड़ी ढूंढ ढूंढ पहुँचावे। हे भगवान, कैसे हमारा भौजी हमका कहत बाटी कि सौतेली ही का करे ढूंढी तिलवा पहुँचा जावा खिचड़ी का। वैसे न हमहू अपने बिटिया का कहत रहे हैं, कैसे हमारे बिटिया बर्दाश्त करती हुई। अरे तो मलकिन, अब हर साल अपने बहिनी के यहाँ ढूंढी तिलवा खिचड़ी को पहुँचावत रहे, अब की ना पहुँचाऊ तो का सोचिहैं हमरे बहिनियऊ? इहे कहिहैं कि हमार भैया खिचड़ी का ढूंढी तिलवा पहुँचउबे ना भएन अब की। हम ना जानी तोहार बहिनी का सोचिहैं का नहीं, लेकिन अब की खिचड़ी का ढूंढी तिलवा खिचड़ी फिचड़ी जाए होए ना, हम बताई देत बाटे। भैया, हे भैया, भौजी सही कहत बाटिन, हमका कौनो जरूरत नहीं बाटे खिचड़ी के ढूंढी तिलवा तू पहुँचावा। हमार देखत है इतना बड़ा घर बाटे, सब चीज हमरे बाटे, हमका ना चाही खिचड़ी के ढूंढी तिलवा कुछ। अरे बहिनी। अरे भैया, हमका खिचड़ी के ढूंढी तिलवा जिन पहुँचावा, इहे इतना बता दिया कि अम्मा कैसन बाटी, भले हैं कि नहीं भले बाटिन। अरे बहिनी, अम्मा तो भले बाटिन, जनती नहीं है इतना ठंडी परती बाटे, वही अपने घर में पहुड़ी बाटी खटिया पर आराम करत बाटिन खाए पी के। अरे भैया, हमार तो पतोहिया कहत रही मामा फोन करे रहने, नानी के एक्सीडेंट भा है, यही खातिर हम आए भाग के। अरे नाही बहिनी, अम्मा भले बाटिन, पतोहिए तोहार तोसी मजाक करी होइहैं। अरे नंदरानी, तोका ना जरूरत या खिचड़ी के ढूंढी तिलवा, तो के भेजता ही बाटे कि तोका जरूरत ही बाटे भेजे? कौनो जरूरत नहीं बा हमका सबका खिचड़ी ढूंढी छूढ़ी भेजे का, बहुत इतना दिन भेज दिन। अरे भौजी, हम भुला गया रहे कि हम सौतेली यही, हमका न चाही खिचड़ी के ढूंढी तिलवा, हम जाता ही अपने घरे। तो जा तू ना, का खड़ी बाटू? चला बड़का जिज्जी, ढूंढी तिलवा तो सब बनी गवा, अब खाली रह गया गठरी भर के बांध के कह दी ले जाए पहुँचाए आवे नंदरानी खिया। हाँ ललका दखिनहा, सही कहत बाटू। अब ढूंढी तिलवा सब बन गया बाटे। अब देवर बबुआ कह दी जल्दी का कह दी ले जाए नंदरानी खिया पहुँचाए आवे, नहीं का पता कतौ से बुढ़िया आके टपका पारे। आई का होत बाटे? अरे मोरी माई रे माई, बापा रे बापा, शैतान का नाम ले, शैतान हाजिर। ए बुढ़िया तो गई रही नानी के देखा नहीं। अरे ये कैसे ना इतना जल्दी आई गई? अरे सासू अम्मा, उ कुछ नहीं होत बाटे, खाली ढूंढी तिलवा बनावत रहे हम सब कहू। अरे मोरी माई रे बापा रे बापा, ई बुढ़िया आई गई। अब नंदरानी खिया पहुँचावे न दे ढूंढी तिलवा। अब का होए? इतनी मेहनत हम सबे करे, लागत बा सब बेकार जाई। अरे पतोहिया घरे, डेरा जिन, जौन हमरे आँखी में पट्टी बाँधी रही, पट्टी हमार खुलि गए। हमसे डेराए कौनो जरूरत नाई बाटे। तहार सबका जौन मन कहे, तौन बनवा। अरे सासू अम्मा, पट्टी? कौन पट्टी? अरे बड़का पतोहिया, आज ये अपने आँखी देखे है, हमार भौजी हमरे भैया से लड़त रही, कहीं सौतेली बहिनी हियाँ खिचड़ी पहुँचावे जात बाटे, तब आज हमरे आँखी के पट्टी खुलि गई। अब बतावा, हम सुनत रहे त हमरे ऊपर का बीती ही, हम अपने बिटिया क अइसन कहत रहे सौतेली सौतेली, हमार बिटिया केतना दुखी होए। तहार सबके जौन मन कहे तौन बनावा, हम कुछु न रोकब। सही में सासू अम्मा, हम सबे जौन मन कहे तौन बनाई? हाँ दखिनहा पतोहियौ, जौन मन कहे तौन तू सबके बनवा, अपने नंदरानी हियाँ भेजा, हम ना रोकब कुछु। आ देखा, एक भौजाई तू सबके हऊ कि नंदरानी हियाँ अपने खिचड़ी भेजे के ताई हमका नैहरे भेज दिहू। आ एक हमार भौजाई है कि हमरे भैया से लड़त जाई कि सौतेलिन तो वहीं का करे खिचड़ी पहुँचावे जाबे, हर साले तो पहुँचावत है। आज हम तोहरे सबके ऊपर बहुत खुश हई। भगवान हमका तोहरन सब खान पतवा हमका देहन कि बतावा अपने नंदरानी खातिर केतना तू सब सोचत हू। अरे सासू अम्मा, अब चाहे सौतेली हो चाहे जौन हो, अही तो हमार नंदिन, अब तो खिचड़िन के ढोढ़ी तिलवा पहुँचावे के परबे करे। सही कहत बाटू बड़का पतोहियो, अब तू सब कहू बनवा ढोढ़ी तिलवा, हम जाब अपने बिटिया खिया खिचड़ी पहुँचावे, वैसे अपने बिटिया से माफी मांग लेबे, बहुत अपने बिटिया के सौतेली कह के दुख देहे बाटे।